ठिकात है। के जाने का भगवान हम्मै दुखा दइ दिहिन। 4-5 दिन होन जात बाटे, यही मेर हम कब्बो नाई बीमार भय रहन, कब्बो नाई बीमार भय रहन। हमार जियरा वरा ई के जाने कैसे घबरात है, घबरात है, हम का करी? के जाने कहाँ चली गई हमार मोटकी पतोहियो। एक घूंट लाए है चाह दई के, और तब से नाई आए कि जाए देखी अम्मा हमार का करती हैं, का नाई करती हैं, आराम भई कि नाई, इहो नाई आए एक टोक पूछे। ए मोटकी, मोटकी पतोहिया रे। का हो सासू अम्मा, का हो सासू अम्मा, मार गोहराई डारत हियो? अरे का गोहराई डारी था बच्चा, अरे हमार तबियतवा नाई ठिकात बाय, हमार जियरा वरा घबरात बाय, जियरा हमार लागत नाई है, यही से गोहरावत रहन। तब बतावा अम्मा, आखिर मा हम काउ करी? दर दवाई तुहैं लायन दिहन, चाह पानी, खाब पानी कुल करित बाय, तहार सेवा संग्रह करित बाय। अब हम का करी? के जाने का होइगा तोहरे जियरा महियन, उलझन तोहरे परा रहत है। अरे हमार मोटकी पतोहिया, अरे हमार मुड़वा बहुत पिरात है, बहुत इतना दर्द बाय मुड़वा कि जान परत है मुड़वा फाटा जात है, फाटा। तनी दबाई दे, दबाई दे तनिका। अरे अम्मा, बोखरा ओखरा तो आज नाई है, कल्हिया मुड़वा दबाव रहनी, तब हल्का फुल्का मुड़वा गरम रहा, लेकिन तब आज नाई है बोखरवा अम्मा। अब मुड़वा तहार चाहे जौन पिरात हुए, मीत दीत बाटे, मीत दीत है अम्मा। हे मोटकी पतोहिया, बनवरियो नाई है, अबहीं 4-6 दिन गए भए है, अतने फोन मिलाए दे, हम बतुआई ली ओसे, हमार जियरा लाग है वही बनवरिये मा, बनवारी बेटवा मा हमार जियरा लाग है, घबरात बाटे। मिलाए दे फोनवा मोटकी पतोहिया, मिलाए दे, हम बतुआई ली अपने बेटउआ से। नाई कहूँ हम चल बसेनी, तो हम बतुआहू ना पाइब, हमार बेटउआ वहीं बम्बइये रह जाई। अरे हमार सासू अम्मा, ऐसन काहे कहती हो? ऐसन जबान काहे निकारती हो हमार सासू अम्मा? हम तुहैं मरे नाई दियब सासू अम्मा, हम दर दवाई तहार सेवा संग्रह कुल करित बाटे। अरे हाँ मोटकी पतोहिया हमार, तही तो एक ठो हमार सेवा करती है, खाए पिए का ध्यान रखत है। अवै जौन दोनों भतार काटिनी है, कुल तकती नाई, फुटही आँखी नाई ताके वाली है, दोनों मिली भतार काटिन। अरे हमार मोटकी पतोहिया, हम जितना चीज गहना धरे बाटेनी, मरे से पहिले हम तही दई दियब, तही का कौनो जान ही ना पइहैं, वह दोनों भतार काटिन ना जान पइहैं। ए ललका जिज्जी, अरे ई बुढ़िया, ई बुढ़िया कुल धना जायजतिया ई बड़की जिज्जी के देह दियत ही, बड़की जिज्जी का कैसे कहती बाय? सही मा दखिनहिया, सही मा। ई बड़की जिज्जी कौनो चाल खेलत ही, कौनो चाल। हमरे सबका बगलियाए है बुढ़िया, देखो ई। इहे हमार मोटकी पतोहिया ई, इहे हमार देखभाल करत ही, और कौनो ई ताकि नाई सकती हम्मै, चाहे मरि जाई, चाहे गिर जाई, चाहे चोटाई जाई, कौनो मेर का हम्मै नाई ताक सकती। और इहे हमार मोटकी पतुआ ही, हम्मै जो हमार मुड़वा पिराई, तो एकर जानो सारा देहिया पिराई। अरे हे दखिनहिया, अरे चल हमरो सब गोड़ हाथ दबावा जाए बूढ़ा के, नाई हमरे सबका ई फूटी कौड़ी न मिली, फूटी कौड़ी। उन्हीं बड़की जिज्जी का ई बूढ़ा कुल दई देहे, चुप्पे चुप्पे हमरे सब जानू ना पाई। सही मा ललका जिज्जी, सही मा तू कहती है। चलो तू गोड़वा पकड़ के दबा और हम हथवा दबाई। और बड़की जिज्जी का ई दीन जाए भगाए, तौने ई बुढ़िया हमरे सबका दिए, और बड़की जिज्जी खख कई दीन जाए, खख। आ रे दखिनहिया, अब दियर ना कर, दियर ना कर, चल, चल, जल्दी चल। ला हमार सासू अम्मा, ला हम तोहार गोड़वा दबाई दी, गोड़वा। ला हमार सासू अम्मा, ला हम तोहार हथवा दबाई दी, हथवा, हथवा तोहार बहुत पिरात है, जब होत है तब्बे तू कहत हो हथवा पिरात है बहुत। अरे बाप रे बाप, ये दोनों भतार काटिन कहाँ रही, लप से आके पहुँच गई। आज 4-5 दिन से बूढ़ा तबीयत खराब है, तो झूठो नाई आई भतार काटिन झाँके कि जाई देखी बूढ़ा मरि गई कि हई। अरे राम हो, अब तो हमार तीनों पतोहिया आई गई, कौनो हाथ पकड़िन, कौनो गोड़ पकड़िन, कौनो मूड़ पकड़िन। अब लागत है हम ठिकाई जाब, ठिकाई जाब लागत है अब। ए बूढ़ा, तू ठिकाओ ना, ठिकाओ ना, तू जल्दी से जाओ, जल्दी से, हमरे सब राजपाट लेई, हमरे सब राजपाट खियई। अरे भतार काटौ लोग, दूनौ जनी, आज 4-5 दिन होइगा तबीयत खराब भए हमार, आज चौथा दिन है लागत है, लेकिन हमार मोटकी पतोहिए करत रही। आज तोहरे दूनौ जनी कैसे चली आई, कैसे भूल के चली आई हमरे लगा? अरे अम्मा, बूढ़ पुरनिया के सेवा ना करा जाई, तब केकर करा जाई? आ? अब बीमार है तो हम कहन चला जाए, हमरो सब सेवा बर्दाश्त कइ दीन जाए, कुछ पुण्य उन्य लइ लीन जाए अम्मा का। भतार काटौ लोग, भला सोचिउ तौ, आज हम खटियवा पोल्ली हैं 4-5 दिन से, भला सोचिउ तौ आज कि चलो अम्मा के पुण्य लइ लेई हमहू। अच्छा अम्मा, एक बात पूछब, तोरे बैंकवा में पैसा वैसा बाटे अम्मा, बताई दियो। ए, भतार काटौ लोग, तोहरे सब ई पैसवा करती हमार हाथ गोड़ आयु है दबावे, एक जनी गोड़ पकड़ियो है, एक जनी हाथ। आय, हमार मोटकी पतोहिया कहियो नाई पूछिस, दादा रे दादा। वही पता चला अबहीं का। अरे ये भतार काटिन दूनौ मिली, धनक मारा आई है सेवा करे, धनक मारा। अपने हम सासू अम्मा से ही कहियो पैसा कौड़ी के नाव नाई लिहन कि हाँ धरे हयू कि नाई धरे हयू। अरे अम्मा, पूछ लिहन है पैसा वाई कि जैसे अब्बे तू चल बसो, चल बसो, तो तोहरे कमवा मइयन मने पैसा वैसा लागी नाई, एक मारा पूछ लिहन कि रही तो निकाल लीन जाई। ऐसे पैसा सासू अम्मा तो बता दियो, नहीं तो हमरे सब निकाल ले रही तो, नहीं वहीं परा रही तो का फायदा होई? आ? ए भतार काटो, अबही हम जिंदी, हम जिंदी, तू हमरे रोटी का व्यवस्था करे आयु है, रोटी के व्यवस्था हमार करे आयु है, भतार काटो लोग, गोड़ हाथ पकड़ के। भरोसा में न रहे तोहरे सब, एक फूटी कौड़ी न दियब, एक फूटी कौड़ी। ए ललका जिज्जी, तू कान का बहिन से बूढ़ा से पूछे लियती है, कुल काम गड़बड़ाई जाई कि नहीं? है नहीं तो। अब कब पूछी रे दखिनैया, कब पूछी? बूढ़ा के तबियतवा खराब हुआ जात बा, तो हम कहन ला एक टोक पूछ ली। हूँ है ललका जिज्जी, अबहिन से पूछ पूछ के मार हाड़ी फोरे डारती है। अबहिन सेवा करो बूढ़ा के, तब मेवा मिली मेवा। अरे नाही सासू अम्मा, हम मजाक करत रहन, मजाक। देखी काव कहत हैं सासू अम्मा। तार काटो लोग, अरे तू मजाक करत रही मजाक, हम समझी था, समझी था तहार बतिया कि काव तू करती है यू। अच्छा हमार सासू अम्मा, आज गलती होई गे कही दिहन, अब सेवा तो हम्मे करही का है, दियो तू चाहे कुछ चाहे ना दियो, लेकिन हमार उचितवा तो होता है सेवा करे, हम सेवा करब सासू अम्मा। भतार काटो लोग, सेवा करे आई है सेवा, कहीं होई